दुलहिन, भीतरे चली आओ, जौन है परछन वरछन होई गए, आ जाओ भीतरे। हे सासू अम्मा, ई जौन डब्बा हसा का है, जौन है खड़ा, ई हमका लागत है जौन है, उ ठंडा करे वाला कूलर हुआ है। अब हमहू का नहीं पता है। अब पतोहिया तोहिया लइके आई चीज बता, त उहे बताई आए का आए, का नहीं, हमका खुदे नहीं पता। अरे सासू मम्मी, जौन है कि फ्रिज है, फ्रिज। अब आप लोग ऐसा है ना, पहली बार देखे हुई हो। अब हम लोग के घर में तो फ्रिज फ्रिज सब रहते हैं, बड़े घरन के आहिन हम लोग। अब आप लोग पहली बार देखे हुई है, इनमें ठंडा पानी वानी रखा जात, खाना वाना नहीं खराब हुआ रखा जात सब। हाँ। अच्छा पतोहिया, अच्छा, चल पतोहिया भीतरे बैठ चले। देख लिहे पतोहिया, देख लिहे, आँखी फार फार के कतनी सारी दहेज में सामान लइके आई है। आ तोरे हियस का आवा? तोरे हियस खाली दुठैया हंडा बटुआ दई के तोहका विदा कर दीन बस। का भवा, लाग ना मिर्ची? चल अपनी देवरनिया का यहाँ अंदर भीतरे बैठाए लेके, आ चल, ती शरबत अरबत घोर के पियाई दे, तनी धूप में यहाँ आई हवाई जौन है। ठीक है, ठीक है सासू अम्मा, चला देवरानी बच्ची चला। ऐसे नहीं, उनका पकड़ के लेके आओ। महावीर पतोहिया आई बढ़िया। चला बच्ची चला। अरे शिवपलवा, कौनी सुनती नहीं, का जानी कहाँ सब गायब होई गए। सोचे रहन सामान अमान धरवाई लेती, नहीं ये धरी रह जाई। चला देवरानी चलो, तुम चलो। सब चले चले गए, चला हमहिन कम इतना ठर्राए ठुरुई के भीतर एक यहाँ लई जाई सामान। चला अब यहू का यहाँ ठर्राए लिहे जाई, यही तना धीरे धीरे खसकाए लिहे जाई। हाँ, और ठेल लई तिनी को। लाव हाली हाली खाना वाना बनाए लई। आ जौन है कि अब उसे छोटकी से का कही, अब नई नवेली आई है, दो चार रोज भई है बहिनी आए, अपन बनाए चुनाए के धई दई खाए वाली, हमहू जाई घास पात ले आई जाए। कहाँ गए रे छोटकी? वहाँ का बुला लऊ तू ना, यहाँ बैठा था आए। का जानी अम्मा, हम कहे ना बे, का नई नवेली हबे, का बाहर बाहर बोलाई, अपन भीतरे रहा त कमरा में यहाँ हुए अपन, हुए फ्रिज विरिज अपन हुए धरे है अपन, हुए पानी ठंडा ठंडा वहीं पिया करत है। जा एक बोतल पानी हमरी खातिर ले आ जा, वहीं से ठंडा ठंडा पी। अरे सासू अम्मा बैठा बहिन, देखो लेके आई था। अब बहिन बस 2 मिनट में आई था, बैठा। दिया था, चली गई तावा पर रोटी डाल के, चाहे रोटी जरिन जाए। गर्मी के दिन आए हमार पिया। चला अपनी सासू अम्मा के बहाने हमहू पी ले आवे। जिंदगी में फ्रिज का पानी पिए खातिर तरसी गए ना। लाओ देखी पी के भला ठंडा ठंडा कूल कूल। कतनी चिक्कनी मुक्कनी, कतनी हवा लागत के सामने खड़े हो तो मन करत ये में घुसी के सोए जाई। खोली नहीं पान, का जानी कौनी कैतीस खुला था। ओ जेठानी जी, तुम्हार हिम्मत कैसे पड़ गए हमारे फ्रिज में हाथ लगावे का? कैसे हिम्मत पड़ गए? अतनी शौक है ना तो अपने मइके से यहाँ ले आओ फ्रिज, फ्रिज का पानी पिए चली है। चलो यहाँ से निकलो, फ्रिज खाली हमरे खातिर हमरे महतारी बाप देहिन। अरे देवरानी, आखिर घर में हम सब जने यक्का में रही तो हूँ यक्का में रहती, हैं? तो इमा हमार तुम्हार कहे का कौन बात है? हमार जौन मइके से सामान नइहरे के ई घर में ऊज करी जात है, और तुम्हारी ऊज करी जाई। का हुआ अलग का है, ना हम अलग ना तुम अलगे अलगे होती तो बात अलग रही। चूल्हा यक्कन जला थी, चूल्हा यक्कन जला तो का भा? आज के बाद हमारी सामान में हाथ लगा कौनो जरूरत नहीं न। कान खोल के सुन लियो, जाओ यहाँ से। आई बड़ी फ्रिज का पानी पिए। जाइत है बहिनी, जाइत है। हमहू जाइत है, आज जाबे बाजार है, एक ठे बढ़िया मिट्टी के घड़ा लइके अउबे, और वही में यहाँ पानी पीबे। आई है बड़ी फ्रिज का पानी पिए। का रे बड़की, काहे बैठी रे? पानी मंगाना तो इसे एक बोतल का लाई होती ठंडा ठंडा। अब का बताई सासू अम्मा, देरनिवा पानी दियावे नहीं बे, फ्रिज खोले हाथ लगावे तक का नहीं दीस। अब वही के चीज बा त हम न छूबे। इतना सुनाई से हमका कहा था, हमरे मइके जौन जौन दान दहेज के सामान है, कहू के हाथ लगावे के जरूरत नहीं। अब हमार तो हिम्मत नहीं है। सासू अम्मा, तुम्हार हिम्मत हुए तो तुम अपने लिए मांग लियो घर आए के। उ के या मजाल हमरी खातिन पानी का मना कई दीस। बुलाओ तई, छोटकी, ओ छोटकी। हाँ जी सासू मम्मी, आप बुलाए हैं? अरे छोटकी, बता पहिले, बड़की भेजा रहा कि जा फ्रिज से एक बोतल पानी लाया पिए कहे, तो काहे नहीं दी है? अरे सासू मम्मी, अपने खातिन मंगाए रहे का? तो जेठानी जी का बतावे चाहत रही ना, तुम्हारी खातिर मिनहाई नहीं। तुम चाहे जौन खाओ पियो निखार के, वही में यहाँ केला, सेब, संतरा रखे हैं, जूस का बोतल रखी, वही में यहाँ मिरिंडा रखी, स्प्राइट रखी, कोल्ड ड्रिंक रखी, निखार निखार पिया करो, पानी पिया करो। तुम्हारी खातिर मिनहा थोआ रहे हैं। ई बतौबा तो नहीं भाई कि सासू अम्मा मंगाई नहीं है, खाली इनकी खातिर मिनहा। वह तो हम कहा कि कसा का पतोहिया हमका मिनहा कर सकत है। जा पतोहिया तोहिन एक बोतल पानी ले आ जाए। आ बहिन रुको, यही लग्गे लेके आई था। देख लिहा पतोहिया, हमार नाव लेती तो मना थोड़े करतई। तो का सासू अम्मा खाली हम ही नहीं ई घर में नहीं पी सकित? आखिर काम धंधा करी थे सब कुछ, तो का पानी नहीं पी सकित ठंडा ठंडा? अरे तोरे मइके से मिलतै तो तोहूँ पीती, अब ओके मइके के सामान में तोर कौनो हक थोड़े है। लिया सासू अम्मा, ला आने, बढ़िया बर्फ जमी बोतले मइहाँ, पी लिया। ला पतोहिया ला, हमहू कबो नहीं पिए का पाई, पिए उए का मन होत फ्रिज का पानी तब मार्केट में जाई तब फिर लइके पी लई थे, पी लई। बड़ा नीक पानी रे, ठंडा ठंडा। हाँ लिया पतोहिया, बोतल खाली होइ गए, रखी दिया जाई हम भर के। ठीक है सासू मम्मी, जब पिए क मन करे बताई दीन करा, तुमका मिनहा नहीं ना हम दे दिया भाई, बाकी अउ केहू का हाथ लगावे कौनो जरूरत ही नहीं ना। जा जा पतोहिया, अच्छा रखी दे जा, बोतल में भरी जाए बर्फ। अरे सासू मम्मी, पानी रखी के भरबे त बर्फ बन जाई। अच्छा अच्छा, ठीक है ठीक है। हे देवरनिया, ती हमहू के एक बोतल पियाई दे, गर्मी में यहाँ चूल्हे में बैठी के खाना बनान बड़ी प्यार से, प्यास लागी रे। मोटकउ, तुमका पिए के हो त अपने मइके से लइके आओ फ्रिज, त पिया पानी। एकदम सही बात कहे सासू अम्मा, सही बात कहे एकदम। सासू मम्मी, हम जाए रहन कमरा में, यहाँ खाना भेजाई दिहो। हाँ हाँ ठीक है पतोहिया, जा जा जल्दी बनाई लिए मोटकउ, बना के दे आ जा अपनी देवरनिया, खाई लिए। आजकल गरीबन के कौनो सुनवाई नहीं ना। हाय दैया घरहिउ मा बैरन देवरानी, हाय दैया घरहिउ मा, हाय दैया घरहिउ मा बैरन देवरानी। सोने के कटोरा मा हम काजर पार्यो, सोने के कटोरा मा हम काजर पार्यो। हाय दैया हौदा मा पारे देवरानी, हाय दैया हौदा मा पारे देवरानी, हाय दैया घरहिउ मा बैरन देवरानी, हाय दैया घरहिउ मा बैरन देवरानी। अरे सीमा, ओ सीमा। आइ गयो। ए, हम का कहित रहन, 5-6 महीना होइ गई हमें बियाहे कइहाँ। चलतू ती कहूँ घुमाए लउतू, तुम्हरे हियाँ घूमे उमे के बहुत बढ़िया बढ़िया जगह है। हाँ हाँ, चलो घूम आई चले, भौजी कइहाँ ले जाबे। नहीं ती भौजी ओजी के साथे काम धंधा कराई लीन करो, अकेले बिचरिया लागी रहती चूल्हा चौका में, चार चार ठे हरहा भैंसी रखाए हैं। अब तो 5-6 महीना होइ गई, अब थोड़े कौनो नई नवेली रहि गई। अरे अब काम धंधा कराई लीन करो साथे, ऐसे नहीं अच्छा लागत है, तुमसे बड़ी आही। अच्छा, हम एतना दहेज लइके आन चूल्हा चौका करे खातिर? अरे चूल्हा चौका करब नाही, अरे चूल्हा चौका करब नाही, ना मांजब बरतनवा, दहेज दइके गिन ले बानी, दहेज दइके गिन ले बानी, तोहरा के सजनवा, दहेज दइके गिन ले बानी। तो ठीक है, हम घुमावे ना लइ जाबे, ठीक है, जब नहीं करे चूल्हा चौका। अरे दहेज लइके हम आनी थे यार, तो भौजी बिचरिया अकेले करा करती, नीक नहीं लागत हमका। जेका जौन करे के बा करे, जेका जौन समझे के बा समझाए। सासू अम्मा नहीं कहती तुम आए बड़े ससी अपन झाड़े। का रे, कुटुर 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 लगाए हुआ तक का आवाज आवत है? देख लिए सासू मम्मी, काट काम धंधा करा जाए हमारी भौजी के साथे। तुमहिन बता सासू मम्मी, इतना दान दहेज लइके आए कि पूरा घर दुआर भर दीना। अब बता, हम जौन है सबका फ्रिज का ठंडा ठंडा कूल कूल पानी तुमका पज्जे का पिए का देइत है, काम करे खातिर इतना दहेज लाए ना। ठीक है, तो कहत रहिए पतोहिया, काहे वही का परेशान करत है? अपन जौन है कि रह दे वही का, करत तो है बड़की जौन है। इतना दान दहेज लइके आई है, बढ़िया ठंडा ठंडा पानी पियावत, वही का जौन है पंखा लगवाए दे, कूलर लइके आई, पूरा गिरस्ती भर दी। तो गिरस्ती भर दिस तो का भा अम्मा, हैं? मानी दान दहेज लइके आई, तो का इका माने कामे ना करई एक्कौ घर मा? शुरू से भौजी अकेले करी सी, अब बहिनो भौजी न अकेले करा थी। अरे का होइगा पतोहिया, का होइगा, कैसे बेहोश होइगा? पतोहिया, पतोहिया रे, ए जा डॉक्टर का बुलाए के लइके आ, मुँह ना खड़े खड़े तक। का होइगा सासू अम्मा, का होइगा? का जानी रे बड़की, का होइगा कि अचानक बात करत करत हमका लागल लड़त रहा बेटौना, तौन बेहोश होइगा जैसे। अरे बड़की, अब तोहरिया का होइगा, तोहूँ उल्टी गई? का होइगा, घर मा सब नशे गोली खाए हैं का? बड़की, ए बड़की, छोटकी, ए छोटकी। अरे बड़कई भौजी कैसे उल्टी गई? का जानी बेटवा, वहाँ बेहोश होइगा, यहाँ चेक कराओ डॉक्टर से। परेशान ना हो, देखो मैं चेक करके बताता हूँ। खुशखबरी है, ये तो माँ बनने वाली हैं। अरे वाह अम्मा, भैया का चौराहे बैठी, जल्दी फोन करके बुलाई, घर मा आई जाए, खुशखबरी कह दे, लड्डू वड्डू लइके आई जाओ। अरे भैया, यहू का चेक कर लिए, छोटकी का यहाँ का, यहाँ तो नहीं ना अम्मा बने वाली। हाँ हाँ ठीक है, परेशान ना हो, इनको भी चेक करता हूँ। लो, तुम्हारे घर में डबल डबल खुशखबरी, ये भी माँ बनने वाली हैं। अरे वाह, भगवान ये कंठे सुन लीन दू दू बहुरियन के। चलो डॉक्टर साहेब, तुम्हारा मुँह मीठा कराई। अरे छोटकौना मंगाई ले बड़कौना से लड्डू वड्डू, पूरे गाँव भर में बंटवाई दीन जाए। ठीक है अम्मा, ठीक है। जाई हम जल्दी से पैसा निकाल के लाई, लड्डू उड्डू गाँव भर में बाँट आई, तब तक होश आई जाए इनका। अरे बिटिया, अपने हाथे झाड़ी पोंछ लीन करो बार बार। हाँ, अब हमरे आँखिन से थोड़ा देखात है, जिंदगी भर हम झाड़ी पोंछी। अरे अम्मा, चोटिया बांध दे, जौन इतना बांधत हम स्कूले चली जाई। का करे, कैसे बंधाई, हम नहीं बांधी पाइत है। शिवकला की अम्मा, हाँ, बनवारी की अम्मा, कहाँ आज लड्डू वड्डू लइके कैसे? अरे शिवकला की अम्मा, अरे बात ही कुछ ऐसा है ना कि पूरे गांव भरे में हम कहन बांटी आई। भगवान छप्पर फाड़ के दूनो पतोहिया हमई जौन है पेट से हैं। हाँ, अब इन्हें दूनो उल्टी गई रहा बेहोश, फिर डॉक्टर का बोलाइन तो बताइन कि दूनो माँ बने वाली हैं। हाँ, तो हम कहन चला दादी बने खुशी में यहाँ पूरे गांव भरे में लड्डू बांटी आई। ई तो बहुत अच्छी बात बहिनी, चलो बढ़िया है। अबे तक का तुम्हार नान बान लड़िकउ नहीं रहे तुम्हें घर में एक का, अब दुइ दिन नाती खिलाओ बैठ के। हाँ बहिनी, अब चाहे नाती हुए, चाहे नातिन हुए, चाहे अपन पोता हुए, पोती हुए, कुछ हुए अपन है। चलो हमार टेम तो पास हो जावा करी बूढ़ पुरनिया में। लियो बहिनी, दुइ दुइ ठे सबके घर न बांटी आई। काहे नहीं बहिनी, न होता तो बहिनी, चार छह ठे दे दे तू हमरे घर में, जय जने, जय जने मंगी है, चार ठे पढ़े गए हैं। एक ई है, हम है ना, अब एक पतोहिया है, सब जनी मंगी है अब। हाँ बहिनी, चला मांग लिया, मुँह फोड़ के तो लाइन लिया, चार इन चार ठे ले लिया, बाकी तो हम तो सबके घर में दुइ दुइ ठे देवैया रहे ना। लिया बहिनी, लाया खोरिया ओरिया लाया, वही में धरी जाई। जाओ बिटी वाला के खोरिया। हे अम्मा, सब कहू कहा था हमार छोट भाई आवे वाला है। अब तो छोट भाई आवे चाहे तो छोट बहिनी आवे, हाँ, दुइ जनी होई जइहे बढ़िया। और तो चाची को कुछ हुए वाला है, तीन तीन लड़िका होई जइहे अपने घर में, ख्याला करिहे। चला, अपने दुइ ठई होई जइहे। हाँ, दुइ ठई ज्यादा करा इनका नहीं बच्चिया। हाँ, एक बिटिया है ये, एक चाहे बेटवा हुए चाहे बिटिया हुए, हम दोई हमारे दोई बस। आजकल तो यह नियम है, ज्यादा महंगाई के जमाना में है, चार ठई नहीं पैदा करे। आ सुनो, ज्यादा काम धंधा ना करा करा, मिल बांट के कइ लीन करा दुइ जनी। हाँ, या नहीं कि पूरा काम धंधा अकेलन करा, ई बीत के हालत में। अब उसे को कहा है, अब हम कइ लेई तो उसे कहाए वाला नहीं ना, वो तो भैया दहेज लेके आई तो काम धंधा ई घर में कहाँ करी? अम्मा नहीं कहती का भाई? अम्मा से कहा कर ना, उनका नहीं देखाते, दुइ आँखिया ही करती है दुइ पतोहियन में। अरे रह दिया, हम नहीं चाहते कि घर में ई लड़ाई झगड़ा हुए। और दुइ आँखिया ही करें चाहे चार आँखिया ही, अपने अपने करमन कइहाँ सब आगे फल पौबे करिहैं, का करे का? अब हमार जत्ता फर्ज है, हमसे जत्ता सपरत वत्ता करित है। अम्मा बड़ी दुखधई करत है। अब सामान चीज बत्ता लइके आई दान दहेज अमीर घर से, तो वही के ज्यादा इज्जत मान सम्मान, लेकिन आज हम कह दिया भाई, अब तो यह कंडीशन में हो, बाँट बराए काम करत जाओ। और नहीं पठाई दे तो का नैहरे, कुछ दिन रहो जाए नैहरे में। अरे नाही, नैहरे में कई दिन का, हाँ, मइके मइहाँ तो ठीक नहीं ना, कई दिन का भौजाई हुआ है, कहाँ ठिकात है। आएगा बड़कौना, अरे बड़कौना सुनो। का है अम्मा, का करती घर में, का चल रहा है घर में? का रे, कैसे उखड़ा उखड़ा फिरत है? कही तो रहन कि कहीं जाती हुआँ से बाबा किहाँ से ती दुआ भभूति बनवाए बनवाए इनके दूनन के हाथन में छोटकी बड़किन के हम बांध देती। हाँ, सुबह शाम निकरे उठती बैठती हैं, रहन का चारा पानी घसियारी के जाती हैं। कहीं भी के हालत में ठीक नहीं ना, ती दुआ तबीज बांध लेती तो अपन आवा जावा करती। अरे हम जौन कही तो उ सुनो पहिले, ई घर में दूनो जन का हिस्सा बराबर ही है, काम धंधा मइहाँ तो दूनो जन का कहा करब ना। अब कौनो नई नवेली थोड़ो रही गई, 7-8 महीना बियाहे को होई गई, काम धंधा नहीं करवाई सकती। अब कही तो है रे, कहबी तो कही, अजो नहीं सुनते तो का करी फिर हम? अरे रहे दिया, बेफजूली के अम्मा से बातें ना करो, अपन जौन है काम जौन कही रहे जाओ करी आ जाए, का करे के हम कही लिया, हमका कौनो शिकायत नहीं कहूँ से। ठीक, हम जाइत है, ले आई जाए। का रे पतोहिया, हैं? का कान भरा करत हमारे बेटवा के? अरे सासू अम्मा, हम कुछ नहीं कहे ना, वही कहे लागी कि ई हालत में यहाँ थोड़ा काम धंधा अब कम करो, तो फिर हम कहन कि अब कम का, हम इनका करे पड़े, छोटका सुनती नहीं ना भाई, दान दहेज लेके आई हैं, तो का कही फिर हम, यह तय कहे ना खाली बस, ये कुछ कहे नहीं ना, बस वही मुखड़ी गई। आज तो कह दी, आज के बाद कही सुना, छोटकी करे चाहे ना करे, जौन काम धंधा है तो कर लिए चुप्पे, ठीक है? ये अम्मा तो परेशान ना हो, हाँ, हम बड़ी हो जाबे ना तो हमहू करवबे काम, हाँ। हाँ, हमार बिटिया बड़ी हो जाए तो हमारे साथे धंधा करवाई ना। हाँ अम्मा, काहे ना करवबे, चाची नहीं करवावत तो नहीं करवावत, हम जरूर करवबे अम्मा, परेशान हो अम्मा, हमार छोटा भाई आवे वाला है, हाँ, खुश रहा कर, खुश रह। हमार बिटिया कत्ती समझदार होई के। चल अच्छा बैठो बिटिया, हम जाई ती चारा पानी भैंसीवा कइहाँ करी आई जाए, ठीक है? ठीक है अम्मा, हम जाई ती ख्याल है। लियो दीदी, यही मा अम्मा सामान भेजिनी है, यही में सब फल फ्रूट है, यही में साड़ी है, जेठानी तुम्हारी, तुम्हारी सास के, तुम्हारा सबके साड़ी वाड़ी है, इम फल फ्रूट है, इम गरी मेवा मुनक्का छुहारा सब काजू वाजू भेजिन है। कहिन हमारे बिटिया कौनो कमी ना हुआ चाहिए, तो सब चीज भेजिन है। अब हमारे भाई खुशी रही कि मामा बने वाले हैं, तो लइके आन हाली से सब खावा पिया करो, जल्दी से हमारा भांजा आ जाए। हाँ। अरे भैया, इके सबके का जरूरत है? तुम्हार जीजा हैं तो फल फ्रूट और सब चीज मंगावा करी तो लावा करत ही। भैया नमस्ते। अरे नमस्ते नमस्ते, अउ बढ़िया हो? हमारे भैया से नमस्ते करे तुमसे को कही से आए? अरे दीदी, ये भी काहे कहा, तुम्हार जेठानी आही दीदी। ए दीदी, जेठानी खातिन साड़ी वाड़ी भेजवाइन पठवाइन अम्मा, जेठानी का अपनी दे दिहो। साड़ी नहीं, तिनका लुगा दिया बे। बनी गरीबिनीन कइहाँ, गरीबिनीन से हम रिश्ता नहीं रखी थे। अच्छा ठीक है, ठीक है, अपने भईकरा का लइके चल, नाश्ता पानी दे, चले ठंडा उंडा बनाई दे, शरबत अरबत। चलो, अपन मूड ना खराब कर, चल, चल लइके चल बोरिया में, रोज काजू बादाम खावा करी सब, तोरे मइके से आए तो तोही तो खइहै। जइके जइके मइके से जौन जौन सामान आई वह तो मनई यूज करी। काश हमरी भौजी भैया होरे पठवाए होते तो। अरे नाही, हम चाह नाश्ता पानी न करबै, शरबत अरबत रहै दिए बनावे कइहाँ, आ हम जाइत है। आ जौन है कि अब डिलीवरी कई दिन रही न गई हैं। कै बहिनी, कौन तारीख का डेट लिखे हैं? अरे भैया, अबे एक महीना और है। बुलावा जाई तुमका, बुलावा जाई अपन भांजा खिलावे के, टेंशन ना लियो। चला चाह पानी तो कइ लिया, चले। नहीं, नहीं, चाह पानी ना करबै, जाओ तुम, जाओ अपन जौन है भीतरे, अपन जौन है, और सामान चला हम छड़वाए चला भीतरे। हमका बियार होती जाए का, मैं दोस्त के यहाँ आज बर्थडे है, वही जन्मदिन में जाए का। अच्छा चलो, या बोरिया उठा के रखवाई दियो, फिर जाओ। ठीक है, चला हम बोरी रखी दे, चला। ठीक है, दे तोरे नैहरे सब सामान आई गया, आराम से बैठ के अब खा, अच्छे से तगड़ा तंदुरुस्त हुए चाहिए लड़का। हाँ, अब एक महीना रह गई, थोड़ा और खवाई अच्छे से कइ ले। हाँ सासू मम्मी। चल अच्छा दीदी, हम सामान रखी आए तुम्हारी, जा भीतरे कइहाँ, बाहर धूप में न खड़ी हुआ, हमहू जाइत है। ठीक है भैया, आटी जाए तो फोन कइ दिहो। बाबुल की बहुत ही लाडली थी, ससुराल कदर मोरा जानी ना। का करी, अब हमरे गरीब नैहर, अमीर होती तो हमरे घर से सब कुछ होते, आज मेवा मिष्ठान। अब कहे तो नहीं सकी तो फोन कई के, जो हमें रोग सुख है, मैं मनई लावत वही खाए लई, का करी फिर। भगवान के भरोसे है ना, अब चाहे तगड़ा तंदुरुस्त लड़का हुए, चाहे कमजोर हुए। मारी काम धंधा करत करत मार लागे पियास गर्मी में है। अबहिन चारा काटि के आन, अब गोबर बटोरी थे। सोची लाव छोटकी कहूँ पहुड़ी होई भीतरी, चुप्पे फ्रिज मा से पानी निकाल के चुप्पे लई पी। मार ठंडा ठंडा पिए का मन करत। जाई चुप्पे पी लई, अब दोपहरी में यहाँ स्वावत होई। आहा, फ्रिज देख कैसे जो खुश होई जात। आज तक का पानी जिंदगी में कबो नहीं पिए, न छोटकी तो और पिए नहीं दिया। चुप्पे स्वावत होई, लाई निकाल के एक बोतल पी लई। मार चारा काटत काटत मार पियास लाग गए। का जानी कहाँ से खुला था, हम खोली नहीं पाई था, जा पाई था। कहूँ नीचे से तो नहीं खुलता है। अब, अरे हियाँ से नहीं खुला था, ऐसे बगलिया से तो खुलता ही नहीं ना। का पता यह जौन लागी ही, यही से खुलत होई का, खींच के देखे भला। का जेठानी नकटीनी नहीं हो का पूरा? अरे कुछ नहीं, वही मा जौन है कि लाग रही मिट्टी रे, वही मा धूल मिट्टी तो वह झरियाई तरन फ्रिज में है। हम पानी वानी नहीं पिया ना बहिनी। भला तुमका हमरे फ्रिज का मिट्टी का का परी है? तुम ऐसे मनिहो ना, हम कह दी ना, एक बार नहीं 50 बार कि तुमका छुए का नहीं ना। का तनी बड़ी शौक है ना, तो लइके अपने मइके से आ जाए। तुम का जानियो कि हम सोई थे? ऐसे मनिहो ना, इका अपने कमरा में उठाए के रखी ले जाए। हाँ, नहीं तुम मनिहो ना। अरे, ऐसा ना खींचो रे छोटकी, कहूँ लागी लूगी जाए, ई हालत में यहाँ ठीक है नहीं रे। अच्छा, तुमका का लागत ऐसे खैंची ना बढ़िया इठे रखे रही, आ तुम आए पानी निकाल के चोरा चोरा पियो। तुमका पता है, इमा हमार सब फल फरूद रखे जात है, सब जूस रखा जात है, और सब जौन है कि कोल्ड ड्रिंक रखी जात है, इमा हमार पेप्सी, कोका कोला सब रखे जात है। आए के पी लिया हो तुम, एका हम अपने कमरे का लेके जाई। और ये करंट मार दी है। और ये का हुई का छोटकी के? ये तो फिर बेहोश हो गया, करंट मार दी, गिर पड़ी। एक अस्पताल लेके जाए पड़ी जल्दी से हमका। तो घर में कहू है या नहीं, हम लेके जाए जल्दी भाग के। कुछ हुए ना दे, टेंशन ना ले, टेंशन ना ले। शुक्र मनाओ सही टाइम पर ले आई, नहीं तो बच्चे की जान भी जा सकती थी। हे भौजी, बहुत बहुत धन्यवाद, बचा ली हमरे बच्चे का। अरे देवर, तुम तो इबित बात अपने घर के बात आए, आखिर मौके पर रहन तो बचाई तो ना, हम लेके ना आई तो। डॉक्टर साहब, होश कत्ती दियार माई? बस बस, होश आवे वाला है बहिन। कैसे हो, ठीक हो? हाँ, अब तो ठीक है, लेकिन जेठानी दीदी कहाँ गई, उनका बुलाओ जल्दी। ई खड़ी पतोहिया पाछे, का होइगा? अब काहे रो तू, घबराओ ना, अब सब ठीक है। डॉक्टर साहब सब जब नहीं कि इंजेक्शन लगाई दीन, दवाई दे दीन, सब ठीक है। हे दीदी, हम माफी मांगी था हाथ जोड़ के, तुम्हारे साथे कितना गलत करें, लेकिन देखो तुम हमरे बच्चे की जान बचाए, हमरे जान बचाए। ऐन वक्त पई है एक फ्रिज के पीछे। आज से हमार फ्रिज अब तुम्हार है, खूब पानी पियो, जूस पियो, कुछ भी पियो। अब अच्छे से जौन है कि रहो सब जने साथे। आज से हमका माफ कर दियो, हमका छोटी बहिन समझ के। अरे नहीं नहीं देवरानी, माफी मांगे ये भी कौनो जरूरत नहीं, कौनो बात नहीं हुई है, गलती होई जा, सबसे होई जात गलती। हाँ रे पतोहिया, हमहू का माफ कर दे, हमहू दुई अँखिया ही करे ना। अरे ई का कहत हो सासू अम्मा, तुम हमसे माफी मांगे हो, हमसे बड़ी होई के? चल पतोहिया, छोटकी पतोहिया, बड़की पतोहिया, चल दोनों जन कहीं फल फरूद खरीद ले चले घरे लेके। आ दोनों जनी आज के बाद से साथे साथे काम साथे मिले करे, ठीक है? हाँ दीदी, हम साथे मिले काम करब भाई। अब फ्रिज का पानी चाहे जितना पियो, हम कब्बो मना ना करबे अब। चलो फिर यही बात पर। जल्दी से चलो, फ्रिज का पानी दियो चले हमका।